ए दुलहिन, कुछ बनाए हो तो दे, हमरे भूख लागी है। अरे कुछ ना बना बा। काहे का? अबे टाइम ना मिली हमका बनवे के। तोका टाइम ना मिलत? नाही। नाही तो हमार लड़किया के खेते में परा बा, हम भूख लाग बा, तू रह जा बनवाइन के, भारी भा है, बहुत अकड़त गया हमका। तो का करी, सब जो फुर्सत मिले तब बनाऊ। कहाँ रहू जौन फुर्सत ना ले? कहाँ रहे, घरे में रहे और कहाँ रहब? तो जा बनवा खा। ले फिर तू लइ लू रहू, हम जात हई। हाँ, हम लइके रहब, तू ही आए हो, सब दिन लइके रहू है कि हमहूँ रहे हैं। जात हई, हम चली जाए नइहरे। हाँ, जा। अपन बनाऊ खाऊ। जा, जा, हम बनाए खा ली। हाँ, ठीक है। हाँ, जा। जात हई। इतना करत रही थे, और बरबर बरबर लगाए रही हैं। ना महीना के लिए यही करे क्या? करतो रहा, ओकरे बाद चार ठी बात सुनत रहा, रह जा सबके लइले जात हूँ। बाल ले दही अपन कपड़ा लत्ता। रहिए जब तो पता चल जाए कैसे होत टहल बूल करे के। सास माई। का भैया? बैठी है? का करी न, बैठी रही। का भा? अरे कुछ, कुछो ना। कुछ बोलबू? तोहरी मेहरी सिखाए के मांगे है। हाँ। हम का कही गई? हम कहे, "हमरे भूख लागी, हमका कुछ बना हो तो दे।" हम का करी गई? और कहे, "माँ, बेटवा खेते में परा है, कुछ नहीं।" कहनी, "हमें बना होना ना है।" अरे, आए अबे तक तो जोन ते सब सही रहा हा। अरे, काल तक अबे भले रहा, अबे सबेरवा देखे त दुनो जनी तोका पूछी कि अम्मा चाय लाई, तू कहू, "हाँ दुलहिन ले आवा पीऊ।" अब अबहीं कवन माछी छींक दीस? ई गए रही गोबर पाथै, कौनो सिखाए होइहैं। अब सिखावे पढ़वे त का, उहे गोबर पाथे आए के बाद है जो उनटे ई सब भवा हा? हाँ। तू रुका, हम देखत है, हम पूछी था। जा पूछा मेहरारू के, तू बोलबे। अरे माई, तू तो पता नहीं का जोन ते तनी बेर बात जात ही, कहत ही न कि जात ही हम पूछे। देखी त हम का बात होत है। अब आई तोहका बेलमाई ले कहे कि हम कुछ ना कहे यही। तू हमका अच्छी तरह से जाना तू ना हम कैसे यही, हमका ऊ का बेलमाई ले, बतियत हमहू पूरी जानी। जा पूछा। हाँ, बताई, तू परेशान ना हुआ, समझू कि नहीं, नहीं हम तो वही। ठीक है। अगर ऊ ना खियाए, ना ऊ करे, ना पूछे, हम तो हाँ बेटवा ही। चलो ठीक है। हाँ। हे, हे, कहाँ रे ई? का पूछत ही? हाँ? कतौ ना जा, नैहरे जात ही। काहे बिना का बतिये भाई? कुछ ना बतिये भाई। धरे का पहले। और अगर देहरी से बाहर कदम निकल गया, तो एका जान लिहू दोबारा हियाँ आवे कि ना ना। एका नोट कर लिहू अपने दिमाग में। तनी तनी बात हो कौनो तो लइके बेगल्ला चलती है। सोच समझ के जाऊ बहरे, जाए खोज जा, हम तोका रोकत नहीं, दोबारा हियाँ आवे के नान तोका। कि तो भलमनसी लइके चल अंदर पहले। बात का भे, चल पहले बताओ हमका। हरामखोर। करे, का बतिया भए? हैं? बतिया कुछ ना है। तो काहे बिन जोन ते माई का था बिन रिसियानी है इतना? कामे से हमें फुर्सत ना मिली, कहीं खाना बनाबा कि नहीं? हम कहे, "अबे ना बनाबा।" ऐसे कहू, अकड़ के होबू, हम जानते हैं, तबे उतना गुस्सा नहीं, इतना तो ना होत रहा है। हैं, बुढ़ापा ही आखिर हमरेन तोहरे भरोसे तो वहू बाटी। तो का करी का, हमहिन यही का, और दुई जनिया परदेस करती हैं, हमहिन यही। मतलब अब तोहरे ई ऊ होइ गया है। अबे तक तो इतना दिन से नाही भवा, कबो ना कहू एह तरह, अब आज कैसे कह दिहू? तोका ई सोचे के चाही, कोई बुढ़ापा महतारी यही। हम कहत ही केहू करे चाहे जिन करे, तू करबू अपने बरे करबू, हम करब अपने बरे करब, महतारी यही होए। हैं? आखिर छोट के रहे हम पाली पोसी इतना बड़ा कि आज उन्हीं के पाले पोसे हम ही तबे तू आए बाटू ना, दूसरे को थस्तवाए ना ना। तो तोहका ई समझे के चाही ना कि आज तोहरे साथे यहाँ, हैं, त तो एक रोटी मान ले, वो कहिन दिही कि खनवा बना है कि ना, तो तू कह देतू, "हाँ अम्मा, रुक जा, देत ही, तनी बेर होइ गे कामे धामे मा।" तो अकड़ गयू करे रे तू। तोहार पारत जौन ते सातवें आसमान पर रहा है। और दूसरी बात, एक चीज एका दिमाग में अपने घुसाइ ले तू, अगर तू ई सोचत होबू कि हम ऐसे बैग उठाउ चली जाब, त हमरे पाछे पाछे अइहें ना, हम ओहमन क मनई न वही। पाछे पाछे हम आवे वाला काम नाहीं न हमार। और महतारी यही हमार, त तू करा चाहे कबो जिन करा, लेकिन हम करब, समझू? और दूसरी बात, आज तू कहे रहबू, भियान तोहरो जौन दू ठी लड़कियाँ हैं ना, ओनहू तोहका होइहें। एक बात जान ल्या, दाई क परैया माई क रखी रहत है। जवन तू आज कहे रहबू, उहे भियान पउबू। समझ गयू? और ज्यादा केहू के कहे से या केहू के उकरे से बहिनी दीदी बहुत मिलत ही, समझू? केहू मिला रहा का रे? नाही, हमका के मिले? लेकिन इतना दिन आवत जात होइ गया, आज तक तो इस बात ना भय, हमेशा सब कुछ सही रहत रहा। हैं? केहू मिला हा? केहू कुछ कहिस हा? केहू कुछ, हमका केहू कुछ ना कहिस है। हमसे सही बताऊ बच्ची, एका जान लू, हमसे झूठ बोलू न, जान लू हम बहुत बेकार आदमी अही। होश में होइक बात किहू हमसे, एका जान ल्या। हम नाही जितने जौन आटे तोका सीधा जनाई थे ना, हम ओसी ज्यादा टेढ़ हई। अच्छा, तै हमार कसम खा कि तू सही सही बताओ, केहू मिलत ना रहा तोका? घेर्राऊ के मेहरारू मिल रही हैं। काव कहिस ऊ? वही कहीं कि दू जनी परदेस करती हैं, तो हियाँ बनो खावा लेके तो भियान सब हिस्सा पूरा ले लेंगे। अच्छा। बटा लेंगे आएंगे तो। ई मतलब तोहरे दिमाग में मतलब उ घुस गया, इतना दिन से ना घुसा। अब आज ई घेर्राऊ के माई ऊ इतनी चपरही मेहरारू बा कि जेके कौनो हद ना नु, अगर मनई ढंग से सुकूने खात रहे तो उसी देख ना जात। ओका हम खूब अच्छे, आ तोका बताए रहे रे ओकरे बारे में, तब तै कैसे ओका कहे रहे ना कि ओसी तै बच के रहे। बीत दाएं कह दिन न केहू से फालतू बकता ही जे आवे बहिनी दीदी, हाँ, हाँ, कइला, ओकर बाद हट जा, अपन काम करा। आखिर वो बुढ़ापा ही, हैं? तो तू जौन ते दूसरे कहे से केहू केहू के देख ही ना सकत कि ओकर घर सही चलता है, समझू? ई केहू न सोचे कि ये अच्छे से खात पहिरत हा, खात कमात हा, इनके घर में सुख शांति बा, त रह जा। नाही, एका फोरा कैसे हो, कैसे फोर के इन्हन का अलग करा। तू का जनबू, जितनी दुख मुसीबत झेले यहाँ हुए हमका लइके। चला, चल के गलती मान ले, चुप मार के कह दे, "अम्मा, हमसे गलती होइ गई," और हंसी खुशी जैसे रहत रहू, वैसे रहा। और ढेर तू बवंडर करे के प्रयास जिन किहू कबो, एका जान लिहू, वो महतारी यही हमार। चला हुआ, हम कह दू माई से, प्रेम से कह दू, "अम्मा हो, जौन होइ गई, गलती होइ गई हमसे, हम गलती मानते ही आपन, अब आज के बाद से ऐसे हम कान पकड़ते हैं, हम कबो तोका कुछ न कहब।" चला। माई। भैया। का? चला। गलती मानत ही अम्मा। अब न होए गलती, ये कान पकड़त ही, कबो ऐसे गलती न होए। इहे सोचे हो तू, आन के सिखाए मत तू, हमका कर गऊ है। इनका माई मिली रही उ घेर्रउआ के मेहररुआ। उ ओका बताए रहे इनका कि कितनी चपरही बा। जानती है ना? तबै फूलू है। का भा? कुछ ना, चला, गलती मानत ही, अब केहू कहे ना आऊ। हाँ, बस सही रहबू तो सही रह। जा, ये तो जतोला उतोला रंग के तैयार होइ गई ही। समझू? चला माई, जाए द्या, होइ गे, कबो कबार गलती होइ जात, लेकिन हम तो वही जानती हा, हम तो तोहार बेटवा ही। हाँ, तू तो हवे। और केतना वो ना करिए, हम तोहका कहत ही, हम करब तोहार। सब तोहका बिल्कुल तकलीफ न होए, एका जान लिहू। ठीक है, जा, सब माफ है। हाँ, रुका, खाना वाना बनवतिया है, ओकर ले फिर खा, ठीक है ना? बनवे दे। हाँ, तू ज्यादा रिसियावा जिन करा, समझो? का करी, हमका खिसियावत ही तब। कुछ न खिसियाएंगे, चला ठीक है, जात है हम देखल, खाना हम जल्दी लावत है।